गई। हे अम्मा, हे। हाँ। पूजा त फान देलू, पूजा पाठ होइ गयल। और साझी के फाने हो भंडारा। बतावा, चार मनई अइहैं, चार ठे ओहर से अइहैं, चार ठे ओहर से, नाता रिश्तेदारी हौ। हाँ। और बर्तन उर्तन ना बा, केम्मे बनाई, केम्मे खियाई, कहाँ बैठाई उठाई? अरे रानी मोर, का करे, पड़ोसी है न जो। टेंटवा वाला बर्तन नाई करू कि टेंट वाला कह देई, जब मनई 50 ठे अइबे करिहैं साझी के भंडारा में। अरे, एक नाते हम टेंटवा वाला ना करे न, पड़ोसी खउआ, केहू बाल्टी मांग ले, केहू परात मांग ले, केहू कोथा मांग ले, होइ जाए। तो चला ठीक है, तो जा जल्दी मांग ओंग ला, काहे से कि समय होत बा बनावे खियावे के, बाद में कहबू पतोहिया हमर बनइबे ना कैलस। ना, जाती मांग के लेके आई। हाँ, जा मांग लिया। और उतना बड़ा बड़ा कुल आपन बर्तन है ये है। कहली अम्मा टेंट का मंगा दे, बाकी ना, पैसा बचावे के मारे अड़ोसी पड़ोसी से काम लेत हो, तो जा लेके आवा, हम जाते दूसर काम कर ले, ठीक है? चला ठीक बाटे। जा जल्दी लेके आवा। जा। हे भैया। का चाची? तोहर माई कहाँ गई? वो खेते ओते कत्तो गए होई। तई वो अपन तसलवा दे देता जौन हौ, हमरे घर भंडारा रहा, आज पूजा हो गई है। अच्छा। और सजवा के अपने माई से कह दिया, तो कह दिया चला यहीं से। ठीक है। हाँ, तई तसलवा दे देता। उका लइके आवत है। तई जल्दी ये की है। ठीक है। काहे सब बहुत जने घरे जाए खाओ ना, वही के मारी। तई जल्दी कर भैया। ला चाची, तसलवा ले आए। चल, और घर वो कुर्सिया देखे रे भैया, तई हो ले उता। अच्छा, कुर्सिया ले जाबू, रुका रहा, अच्छा, लइके हाँ, तई जल्दी करा। हे भैया, तई जल्दी करा ता। तई जल्दी करा। ला, अच्छा, कुर्सिया ले आए। चला, ठीक, लेके जात है जौन है। ठीक हो, लेके जा, बस। अब सजवा के चला आया। ठीक हो, समोह का आई। भंडारा मिला बाटे, चला दबाई पूरी खाई आई, का हो। हे दुल्हनिया। का अम्मा? हला, हे कुर्सी लिया आई, हे तसला लिया आई है। हे अम्मा, मान लेली पूरी बाटे बदे तसला लाई देहू। हाँ। और मतलब बैठे उठे बदे कुर्सियो लाई देहू। हाँ। बाकी ई नाई सोचत हऊ कि सब्जी उब्जी त सयारे बनी ना। हाँ। त बाटहू बदे का के बल्टी चाहत रहले, स्टीले के बल्टी। और जानत हऊ गाजर देलिया के 3 किलो रख देले हऊ हलवा बनावे खातिर। हाँ। रेते वाला हइये ही नाई बा, न एको पौनी कलछुल बात। अच्छा, जाते वहू लेके आई। हाँ, जा तनी वहू के लेके आवा, चल फिर रख। ठीक। जा जल्दी आवा। अरे ए भैया। का ची? तोहर मेहररुआ ना बा का? ना आई, मेहररुआ हमार गए बा नैहरे। कब है? अरे तोहरे बियाह में जौन बढ़िया बढ़िया कुछ समनिया मिली रही ना। हाँ। ते बल्टिया, गजरा घिसे वाला, और कलछुलिया पौनिया दे देता, आज हमरे घर भंडारा रहा। भंडारा तोहरे घर? हाँ। चलो ठीक बा, तो दे, कब पहुँचेबू? जानते भैया? हाँ। तनी से काम रहा, के का टाइम टेबल मंगाई, पड़ोसी से लेके काम चलाई ले। हाँ, सही बात, पड़ोसी कब काम आई है ना? हाँ, तो ये चले है, और बल्टिया ता। चलो, और सजवा के चला आया। हाँ, ठीक बा, ठीक बा, शुरू कर तो दे दी। हाँ, तो जल्दी के की है? जना काम चल जात बाटे है, थोड़ा काम रहा, का करे, टेंट मंगाई। हला, बाल्टी हो, हाँ। और ये देखा घिसे वाला तुआ हो, दू ठो पटकी दे दे, ठीक हो, अपने मर्जी से। चला, ठीक बा। हाँ, ठीक हो। और सजवा के चला आया तनी। हाँ, ठीक बा, सब चला आया, हाँ। देखा तब उठाए के चली है मुँह। ई सोचिए कि चली पड़ोसी से कुल काम चलाए दी। उस दिन इसे बियाह फाने रहिन, कुर्सी दे दे भैया, हाउ दे दे भैया, कुल ले लई हैं। इना कहतिन कि टेंटे के सामान रख दी, तुरंते काम कुल क्लियर हो गया। सही बात कहा भैया, मेरा मेहरुए हैं, जुगाड़ू काम चलावत हैं। ए दुल्हनिया, कहाँ गई भगवान? का अम्मा, वो सब्जिया उब्जिया काटत रहे भंडरवा वाली। देखा या गजरा घिसे वाला, आ या देखा कलछुल बल्टी में। हाँ, लागत तोहरे दिमाग में हमार बतिया एकदम फिट हो जाला। तब का? बहुत अच्छा करू, एका लाई दिलू। हलवा तो जरूर बनाई गजरे के, आ बड़ा निकलू स्टील के बल्टी ला दिलू। ये अम्मा, का? तू चलाए दू, बाकी हमार दिमकवा घूम गरला, हम ओसमे बतइबे ना करे तो। अब का घट गया? चौका बेलना अपने एक्के न बा। हाँ। अच्छा बतावा, दू ठो मेहरारू अइहें पूड़ी बेले, ते अकेले हम बेलब कि उ लोग बेली है? चला ठीक हो। अच्छा, तो रोटी तो बेले के ना बा, पूड़ी बेले की बा। हाँ, तो पूड़िया बेले के बाटे ये, वो हम जुगाड़ करके आवत हैं। हाँ, मजा जल्दी जल्दी से मांग एक ही चाही कि और चाही? नहीं, हम एक खे बाटा, एक खे पटनी पे से उतरिए, दुई हो गए, एक खे और ला देबे, तीन ठे हो जाए। चलो, ठीक जा लेके आवा जल्दी से। चलिए, हमार अम्मा मांग मांग के कुल काम चला देत हैं। चला, ऐसन सास सबके घरे चाहिए। तब का टेंटे पे पैसा देती, तब जाके आवत। और टेंटो का पैसा बच गया। आओ, अरे भाई, अड़ोसी पड़ोसी का करे बदे होते? आज हमरे कामे आए, काल हम उनके कामे आए। जाए अम्मा, तनी जल्दी आए, आऊ। ए बहिनी, दीदी हो, लगत है ना का दीदी? का चाची, का चिल्लात हो? दीदी ना है का? नाही, अम्मा है ना, गइन का खेते होते शायद। का भा? अरे तनी हमरे घर भंडारा रहा। वह जौन हो तई चौका बेला दे दे तू, कि अपन मौनिया दे दे तू। अम्मा ना है, कैसे दे लेकिन? तई दे दे, दीदी यहीं पहुँचा दू ध्यान से, ना तो अम्मा बोलिहैं हमें, ठीक है? ठीक, ठीक। तई जल्दी कर दुलहिन, तई जल्दी कर दुलहिनिया। हला लेके जा, लेकिन ध्यान से दे दू चाची, ना इतना हमरे अम्मा इहे जाना तू हमार करेजा खाई जाइए, बिना पूछे देता हूँ भाई। चला ठीक बात है जा। ठीक बा, जा। और संझवा के अपने अम्मा के और तू चली आओ। ठीक बात है। हाँ, चली आओ। मांग मांग के भंडारा करत है कि काव फाने बाटी, बतावा। के मांग मांग के कुछ करत है, शादी बियाह कुछ भी, चाहे जवन भी होए। गई भंडारा बिटिया, बुढ़वा बने दौड़ा दौड़ा। अम्मा, हे अम्मा। का? अब तो परोजन बीत गल, मेहमान अपने अपने घरे गए। हाँ। अब एका कौन जरूरत है, धोई माज देले जानू। हाँ। हे जेकर जेकर ले ले हूँ सामान। ये देखा बाल्टी बा, तसला बा, आ एमे देखा पौनी बा, हई का कहल जाला, कुल बा, ले जाके दे दे, जा। अब रुक जा, चौका बेलना लेते हैं। चला, कुल सामान ले जा, दे आवा जेकर जेकर बा, हम कुछ काम कर ली, ठीक है? ठीक है। कुल सामान लिया दे, ले जा दे दी। जा। अच्छा बहिनी, बेलनवा बड़ा नीक लागत ह। हे, ई त हमरे दुलहिया कबो खरीदबै नाहीं की, इहउ नीक लागत ह। एक काम करत हई, ये इतना रख लेत हई और ये मौनिया रख लेत हई। मौनिया त बा नाहीं, चार ठे मनई आई जात हैं, भिखमंगा आई जात हैं, कुछ दे वही के। एके रहे त रख लेत हई, एके बाद में था कर और ले जात हई, दे के आई। एके ले चली, अच्छा से रख दे ना, हमार पतोहिया देख ले, अब भाई ले जाई त। जेकर हो ले चली जाई दे। देखा, भंडारा बीत गए, अबहीं तक हमार सामान पहुँचाइन ना, आधा लाइके पहुँचाए दिन, आधा पहुँचैबे ना करिन। हमार अम्मा अगर जान जइहें, हमार करेजा खाए जइहें। दुलहिन बलहिन होई कि बतावा, हम आने जाई, जाई मांग लाई, नाहीं तब हमार बूढ़ा छोड़बो न करिहें हम्मे। पता न कहाँ गा बाटिन, सामान लाए लाए के कोनियान हन घरे में। कहाँ गऊ हो, निकलतू काहे ना? लेके सामान भीतर ओलियान है, जल्दी निकला, हमें टाइम ना बा। अरे, कैसे तू आई बैठी हो ये? अरे भैया, तोरा कुछ आए बा का? अरे, हमार सामान लेके एक के समनिया हमार ना दी, बतावा। अरे भैया, ए चाची, कहाँ गऊ हो? ए चाची, जल्दी आवा। हमारा लेके आए बाटी ना दी। ई बतावा। हाँ। अरे माई रे। जौन हमार समनिया लेके रहू, बल्टिया पहुँचाए दू, और जोर लेगे वाला के दे भैया? घिसे वाला, घिसे हाँ, वो घिसे वाला। चाची, तू हमार घिसे वाला देबे ना, बतावा? ऐसे होता तो उसको मांगी मांग लिए ना दी सामान। पहुँचाए ते रहे, रहे ते चिल्ला। अरे, कितना बड़ी तू चट्टी होता, झूठ बोलत बतावा? तार का चुराइन हो? चौका पहुँचाए दिन भैया, बेलना और मौनी पहुँचैबे ना कर। हमार सामान चाहिए, हम कुछ ले ले, ठीक हो? हाँ, ये देखा? हमारा चाहिए। भैया चौका पहुँचा दिन, बेलना और अतको पहुँचैबे ना करी मौनी। पहुँचा दे रहे तोहरे घर, अरे, भुलाई गए हो। अरे, एकर काम, तार काम निकल के तो मतलब तू भुलाई जाऊ का? आओ कहो मांगे तो तोह दे दे बतिया से जौन। देना रे का? हमें डांट से बात, डांट हम कुछ नहीं, बस। ए भैया, हाँ। अपन यहाँ वही साथ हमरो निकलवा दिया ना, हम जीत ना पाइबे इनसे सब। का बे? का भल अम्मा, कैसन ये लोग आए हैं? समनिया तो पहुँचाई देहू ना? हाँ। ए, सामान ना दीदी। हाँ, हाँ। बेलना और मौनी हमार छूटा बाबा है। इनका हमार जो नहीं घिसे वाला ना, घिसे वाला। हाँ, हाँ। हमार देखा वो ना दें, ठीक अच्छा, हो? हलवा जौन बनत है, हाँ, गजरा के हलवा जौन ना, घिसे वाला। अच्छा, रुक जा, अम्मा, अम्मा, रुका, रुका, अम्मा, आओ। ए, रुका, अम्मा, रुक तू, अम्मा। ई बतावा, तोहरा समझ में ना सामान इसे को मांग लिए थे ना, बतावा? हे भैया, ए अम्मा, रुका, रुका, रुका। हाँ, ये बा। देखा, ये हमार बेलना बाटे। ये बा हमार। ई तोहार बाटे? हाँ, ई बौनी हमार बा। और उहो के हो, हमें लगा खाओ अभिषेक भैया छूटा बाटे। अरे नहीं, हमार हो। ले चला दे दिया। छलंगिया हमार हो। दे दे अम्मा, आके का कर दूसरे के समनिया रखे हो, ए बहिनी। जा, कभा आटी ना तोहरे डाढ़ा फूट जाए। आऊ अब लेबै। हमारो आऊ कभा लेबै तो तोहे देई है। अरे हमरे पटंटिया परल है ना, यही से हम कने ले जाए अम्मा। बुला, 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 ई कहीं मारब ना, मुँहे तो ना हो जाए, बाबूजी ना नहीं। देबै ना करब हम कभा। ले जा, ले जा, तोहार है ना, तू ले, ले जा, भुला गए। का? इतना बढ़िया, बढ़िया राम चोराई के रखे रहे, और तब से निकाल दे दी, ला भैया, ला भैया करे रहुआ। चुराई के रखे रहू? अरे नहीं। हम तो जाने कि पटंटिया पे भुलाए गल हऊ तू। बाकी अम्मा, ई बहुत गलत बात है। ए तरह नाई कर। अब तोहे दी, अरे नहीं। तोहे दी, अरे मोर माई रे, माई रे, माई। हाँ? अरे मार के तोड़ दे। तोहे दी। ए बुढ़िया, ई बता, दूसरे के सामान चोरैले से अपने सामान होइ जाए? अगर तोका टेंट के सामान न लियावे के रहा, इनकर उनकर मांगे रहू, तो ओकर ओकर दे देवे के चाही, पूरा सामान आधा काहे चोराइ लू? धरे रहे तो कुछ काम भी ना धरे रहे ना। हाँ, काम भी ना धरे रहे। मरा ही, मरी। हम ए बूढ़ा, हम खुद ही जात है। हाँ। दूसरे के सामान चोरा के अपने सामान होई, कबो ना होई। जा बूढ़ा, तू चोटिने के चोटिने रह गऊ। आज के बाद जब तक कुछ पड़ी टेंटे के सामान मंगाई, कोनो अड़ोसी पड़ोसी के ना मंगाई। बतावा, ऐसे घरे घरे होत रही तो के देई अपने अपने घरे का सामान, कोई देई? अब तो कबो बुढ़िया के तो पहिले ना कोनो दिहे, सो ऐसे ही चोट्टिन है। अब हमहू ना कोनो काम परी टेंटे के बर्तन लियाई, पैसा लगी तो का से। ई बुढ़िया ना मरलस की नाक कटवाई देलस रे राम, हे भगवान।